ठंडी ठंडी बयरिया, इतने गर्मी में बहुत मजा आवत है रे बहिनी, बहुत मजा आवत है। यह कुलरिया का हवैया ठंडा ठंडा। और का रे माई, यह कूलर पाए तो हम अपने ससुरे नाई गएन, ठहाका जवाब दे दिहन। हम कहा तोहरे यहाँ ना आइबे गर्मी में, यहाँ हमरे भौजी लोग ही खाना पानी बनावत ही, मस्त हवा खाई थी, और ससुरे जाई तो हमें चूल्ही में खपक पड़त, हमार तो और जान चली जाती। ए अम्मा, ये मना कहत है ना कि ऐसे ठंडी ठंडी हवा खात खात कुछ बढ़िया चाह पकौड़ी मिल जात, अरे हाँ, तब मजा आई जात। हाँ, सही कहे बिटिया, मटकी खाना में बनावत ही। आवा जा, आवा जा, अब हम फरमाइश करी त है चाह पकौड़ी के, कि हमरे बिटिया का बहुत मन है चाह पकौड़ी खाए के, तो तैयार करो। अब ठुसाई दी त है माई धिया का चाह पकौड़ी, दुइ जनी बैठ के मजे से हवा खात ही। चली हम वही चूल्ही के लगे जरी, हमार ठंगवा जाए चाह पकौड़ी बनावे। ए अम्मा, अम्मा हो। अरे दुलहिन आइ गइल तू। अच्छा ही लगे लौट जाओ, लौट जाओ, ही लगे चाह पकौड़ी बनाए ला, तो हमन के बहुत मन है चाह पकौड़ी खाए के। ए अम्मा, जौन हम थरिया में लाए है परवस के ना, यही का चाहे बरहो बिंजन समझ लियो, और चाहे चाह पकौड़ी समझ लियो। अब गर्मी में हमसे ना सधाई चूल्ही बारे का और बनावे का। दूनो टिया में तू आदत पाई गयू है, आदत पाई गयू है, ये चाउर दाल उसिया के धई दिए तू, आ? अबहीं सझवा का कचरे ना तुमका अच्छे खूब, अबहीं तहार होश ठिकाने नाई आवा। चार ठो रोटी सेंक लियो, चाहे पूड़ी पराठा सेंक लियो, सब्जी तरकारी बनाए डारा, चटनी, गलका अचार, कुल चीज रहत है, तब चार कवर खाई जाता है। हमारे बिटिया जहली का है, जहली तू ये दाल चाउर उसिया के धई दियो, मोटका ना। ए बूढ़ा, हमही अस रहा जौन दलिया चाउर बनाए दिहन। संझा के तू हमें इतना कूटियो, इतना कूटियो ना, वही पिटाई से बेलना टूट गई, बेलना लइके मारियो। तो क्या लइके रोटिया बनाए दी? आ, हमही अस रहा जौन हम दाल चाउर उसिया के दई दिहन। और क्या पता हुआ था ना, तो खटिया लिहा परी हुआ था, बोले परी हुआ था। तो ही माई धिया का करक परत चूल्हा चौकी। झरी गइल नैहर के दुलार हो सखी, सासु मारली बेलनवे के मार हो सखी। हाँ, सासु मारली बेलनवे के मार हो सखी। रोटी सेक गइलू तो जरि के भइल करिया। हाँ, रोटी सेक गइलू तो जरि के भइल करिया। खाई बैठे ससुर तो फेंक देले थरिया। अब जियरा गए हैं उबियाए हो सखी, सासु मारली बेलनवे के मार हो सखी। ए अम्मा, ले अपन त दाल भात धइले अपने ताक पर, जाने, हम जाइत है अपने ससुरे, हम तो मर जाब, मर जाब खाए बिना। तहार काव है, तहार पतोहिया तुमका गीत सुनाए सुनाए के अघवाई दी, बाकी हम गीत गौनई से अघाए वाली नाई है। ले खाना पकड़वा अपन, हम जाइत है। का रे हे मोटकी? हे बूढ़ा, अब फरमाइश क्यों भरना, हम फरमाइश पूरी ना कर पाइबे। वाह देखा, और तहरे पतोहिया हुआ ललकी दखिनैया ऑर्डर किहिन, उनके मनसेधू लाई दिया, तो ही तो चोरी चुप्पे लाई के दे दियो। एसी कूलर ले हुए, मस्त हवा खात हैं। हमहू मनई होई, कहूँ जनाना ना होई, हमरहू गर्मी लागत है। आ, हटो तोहरे दोनों जने, ला हमहू खाई एसी कूलर का हवा। अरे का हो जीजी, जब खड़ी न बाटी त तनी कुलरिया का अगवा खड़ी हो जाओ, हवा लाग जाए देहिया में। नाही बहिनी नाही, हम ईंट पाथर के बनी होई, प्लास्टिक के गुड़िया होई, हमरे गर्मी नाही लागत, हम हवा के जरूरत नाही ना, हमरे करमवा में ना बाटे त हम कहाँ से हवा खाब? ये हमार जीजी, यह गर्मी में यहाँ ना लापरवाही करबो, तबीयत खराब हो जाई। देखत हो केतना है गर्मी, केतना है गर्मी, ऐसे झूरा बैठा रहा, पसीना चुआता है जीजी, कुछ काम बूत ना करो तब भो। तो काहे ढिलवाई के है जीजी, काहे बड़े जने से नहीं कह दे तू, लाई दिए तुमका खत्ती कूलर। हे बहिनी, तोहरे बड़े जने ही लायक होते तो का रहा, और हमार कहा नहीं मानत हिन, अपने मैया बहिनिया का कहा मानत हिन। अब देखो वही दोनों जने कही ना, उन्हें दोनों जन का खत्ती लाई दिए है कूलर। अरे जीजी, कह के तो देखो एक चक्का, तू खत्ती लाई दे हैं जेठ जी। हाँ जीजी, यही लागे फोन करो, अगर ना लइहे ना तो हमहू दखिनहा सपोर्ट करा जाई, तहार सपोर्ट। हेलो, हेलो, झिनकुआ के बप्पा। हाँ, हाँ, झिनकुआ का अम्मा, बोल, का कहा चाहत ही, बोल। हे अम्मा, देख मोटकी भौजी भैया के लगे फोन लगाए दिहिन। भुजाए लिए दे मोटका का, मोटका कहा थोड़ा मानी बनवरिया, जौन हम कहत तौने मानी। अरे हम का कहत रहे ना, इतना गर्मिया होत है, जानता है, रात रात भर नींद नहीं आवत है, पसीना पसीना टपका करत है, तो हम का कहत रहे ना, अब खाना उना बनाई थे तो बहुत दिक्कत होत है, तो एक ठो एसी लाई दे हमरहू खातिर, जैसे अपने मैया बहिनिया खातिर लाई दिया है, ऐसा एक ठो अपने मेहरियो खातिर लाई दिया। ठीक है, ठीक है मोटकी, साँझी का हम आवत के ले आई तक खती कूलर। अरे रे हमारी मैया, तनहन सही कहा रहा रे, यक्का दाई हम कहा ना, झिनका बप्पा से तैयार है गे, साँझी के लेके आई है कूलर हमरे खातिर। अहि रे मोरी मैया, ई कैसा भैया मान गा कि कूलर ले आई मोटकी खत्ती? अब्बा हम फोन मिलाइत है, हम इन्हा करित है कि भैया ना लायो, कैसे तू मान गयो कि हाँ लेके आइबो? देखे, देखे लौकी दखिनैया, खाली हम बतिया किहन, अया दुलहिन जरि गई, ननद हमरे, जा कहूँ लाए दे झिनकुआ बप्पा ना, त और जरि जइहैं और। ऐ ननदी मोरी जरि गई, ननदी मोरी जरि गई, अब का करी हो? ननदी मोरी जरि गई त कुइयाँ मा कूद गई, ननदी मोरी जरि गई त कुइयाँ मा गिर गई, कहरवा से फंसी गई, अब का करी हो? अपनी हरिया से फंसी गई, अब का करी हो? ननदी मोरी जरि गई, ननदी मोरी बरी गई, अब का करी हो? अरे हे जिज्जी, कुछ ना करा, बहुत गर्मी है, अब गर्मी में खड़े खड़े तपाओ ना। चला हमहू और दखिनाही वहीं हवा खाई था मस्त ना, बर्फ डारे हन, बर्फ कुलरिया मैया, बहुत बढ़िया हवा लागत बा। चलो तिनची भर ठंडा आइ लियो। हाँ, सही कहत है, बर्फ डाले तो तब मस्त ठंड ठंड हवा लागत हुई। चल, चल, तब चल, हम आई था, चल। ए बूढ़ा, हम जाइत हलौ कि दखिनहिया के साथे, ओकरे एसी का हवा खाए मस्त। आ तोहरा दुनो जन दाल चाउर खाए लिया, हमरा बस का नाय ना गर्मी में रोटी बनाए। आ झिनका बप्पा आई हैं संझा का हमरे खातिर कूलर लइके। आहाहा, अरे हे दखिनहिया, बड़ा मस्त ठंड बैरिया लागत है री। का जादू है ये कुलरिया महिया, इतना ठंड हवैया त बूढ़ा का कुलरिया नाई दियत। अरे जीजी, बूढ़ा खाली पानी नाई, हम बहुत सी जड़ी बूटी डारे हन अपने कुलरिया में, बर्फ डारे हन, ठंडा तेल डारे हन, अदरक, हल्दी, पुदीना, नून, तेल कुल डारे हन। अरे मोरी मैया, अरे बहिनी, कहूँ मिर्चा उर्चा तो नाई डारी हो? नाई जितना हवा खाई त हम मजा पाई त उतना सजा हो जा हमरे लिए। अरे नाई, नाई जीजी, टेंशन ना लिया, हम तो ऐसा कही दिहन। पागल आओ नहीं तो तू तो हमें डरवाए दिहियो। ए ललकी दखिनहिया, एक काम करना कि ई कुलरिया हम उठाए ले जाई थी, आ जौन ससवा का लइहे ना झिनको पप्पा, ओका तोहरे लोग के लगे पहुँचवाई दियब। अरे नहीं जीजी, नहीं, नहीं, ऐसा ना किहे। हवा खा के बोला ना खा लो, और ज्यादा डरे ना डरा हमरे कुलरिया पर यहाँ। जाने कि नहीं? हाँ, मैं कहा था वाली का सूत के हवा खाई लियो, चाहे जान में यार का, ओके काला जाके नाव ना लियो। यका त हम छुअड़ब ना, छुअड़ब ना, हमरे निगाह में गड़ गए। एका खत्ती तहरे दुनो जने के चाहे जवन गति करे के पड़े हमका, त हम करब। गजब अनियर है, गजब अनियर है। कहा दियो कि दुनो जने तहार छोट बहिन होई, त जीजी सुख दुख साथे साथे बांटब। तब नहीं सुखा अकेला भोगत हुए कान हमरे साथे नहीं बांट सकती हो। अब जीजी वही मारा तो बला लान कि जीजी हमें हवा खाई लिए। ठीक है, हम हवा खाबे ना, तहरे दुनो जने खाओ, टांग पसार के सोए जाई खाट पर, हम जाई जाई। ए दखिनाही, ते जे खटियावा सही से करता लाही सूता जाए। अब वाला तो बड़ा नींद आ जाई मस्त से। मारे रहो, मारे रहो खर्राटा दुनो जनी। बहुत गहरी नींद लिहे ही दोनों जनी। खाओ हवा ठंडा ठंडा, हम उठाए लेके चलित है, एक दुई तीन होइ जाइत है अब्बे। ए बहिनी, एका चोराइ के लइ चली त अपने घर मा धइ लियब। आ न दुनो से इहे कहि दियब कि ए झिनकू बप्पा लाए है, इहे। चा कहिन कि हमार का होइगा कूलरवा, कहि देब हम का जानी। ए बहिनी, केहू से बतायो ना, केहू से नाहीं, ललकी दखिनहिया से तो बिल्कुल ना बतायो कि हाँ बड़की जीजी लइके गई हैं, चोराए लइ गई तहार हवैया वाली मशीनिया। अच्छी। हाँ? अरे रे मोरी मैया, ई मुड़ात के छींकत है या ललका जीजी? हम तो नाई छींकेन रे, आ छींकब उकब छोड़, ई हवैया काहे का बंद होइ गए? देहिया भर में पसीना पसीने हुआ लग, गरम लागे लाग। अरे रे मोरी मैया, चुरैलिया जागि गई। अरे हो देखा ललका जीजी, हो देखा, अपनन का मशीनिया तो उठा लिया जाती है मोटका जीजी, चट्टी नहीं आओ। अरे हे बड़की जीजी, कहाँ चला जाती हो हमरन का हवैया वाली मशीनिया? अरे ले जाए था मैंने बाबा, बहिनिया। इतना बड़ा झिनकुआ के बप्पा पहुँचाइन है अबहीं का। आ देख लिया पर हमार नाव लिखा है, आ देख लिया लिखा बाटे झिनकुआ के अम्मा मटकनऊ। ई कैसे होइ सकत है? अरे आ रे दखिनहिया, आ छोड़ ले, जिज्जी से नहीं लेके चली जइहैं। अपना का मशीनिया का आपन बताए का मजा करिहैं, मजा। आओ, आओ, जेकरे हिम्मत हुए तो हमार मशीन छोड़ के देखाओ। हाँ। कोई रोक सके तो रोक ले, मैं तो उड़ गई बन के हवा। जा, आज हमरे राही में बाधा बनी ना दोनों जने, तब बस 1-2 घंटा के बाद तहरे दोनों जने का ऊ मजा चखाइब, ऊ मजा चखाइब, ऊ मजा चखाइब कि जिंदगी भर भूले ना पाइबू। का करबू, का कइ लेबो जिज्जी? उल्टा चोर कोतवाल का डांटे। बताई दी, बताई दी का कइ लेबे? जवन तू डारत ही बरफवा ना, वही पंखवा के लगा हम 1 किलो मिर्चा पीस के आ उड़ाई देबे, उड़ाई। बस तहरन के मुँहा, अखिया, नकिया, कनवा, आ जाने कहाँ कहाँ कुल चिभिक जाई मिर्चवा, आ लागी भाप भाई। हाँ? अहि रे मोरी मैया, ई मोटकी केतना तगड़ा दिमाग लगावत ही। अरे दैया मटकनऊ, तू का बची जाबू? तुहू ना बचबू। जैसा करबू हमरन के साथे ना, वैसा ही न पइबू तुहू। अब हम जाई कहीं लेके, हम जाई, हम रोका टोका का कोशिश किहो भर ना। का करबू हो ललका जिज्जी? मोटका से डराई जाबू, डराई जाबू हो जिज्जी? ना, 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 नहीं रे, मोटका से काहे डरावा जाई? हमरन के हुआ सामान तो ऐसे जबरदस्ती कैसे लेके जा सकत हिन? चल, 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 पिछुआवा जा मोटकनों का, अच्छा लावा जा अपन मशीन।